आगी लागे अइसन बेटवा, अइसन पतोहे महिया, जौन बुढ़ापा पहिया अपने खाना पानी बनावे के परे। ई बताओ भइया बहिनी बाबू लोग, भला आपो सबके घर के पतोह ऐसे बाटी? 2 बजे तक पिक्चर देखत ही, 2 बजे रात तक है, जाने, और सुबेरे 6 बजे तक सोवत ही। कहियो अगर जाओ जगाई दियो ही कि लाओ अच्छा 4 बजे जगाई दी, तो फिर जइहें घुसर के सोई जइहें। हमहीं चौका करी, बर्तन करी और खाना बनाई। अगर खाना बनाई के खेते ना जाई ए साइड, तो मुँह तर अनाज नाहीं जाई, जाने। और ई हुआ त कुल पतोहिया करत ही, कुल पतोहिया करत ही। और जौन झिनकू क बप्पा है, अरे झिनकू क बप्पा का ऐसे ना जानो, है ना, भगवती माई लूट के लइके चली जाए, ना आई जाए, हंगा के लइके चली जाए, ये नहीं चलत, ये नहीं चलत, तू मनबढ़ भई है, नहीं तो इतनी मनबढ़ रही नहीं। अब अगर कह दो एक गिलास पानी ले आओ, तो कहत ही बैठी हो जाती ना, उठ के पी लियो, कि नला लाए कहीं गड़वाई दी, तड़ाका जवाब देती बाटी। जानी हो कुल बड़ा कौन तो तौर तरीका हुए। अरे इनसे नीक तो ललका और दखिनहा हई, जौन हमरे हरजे गोरजे कामे आई जात ही। कहूँ कौनो काम कइ दे, कहूँ कौनो काम कइ दे, लेकिन ये तो कटी अंगुरी पर पानी नाहीं छोड़ती। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाँ दखिनहा बहिनी, आओ, आओ, ये भीतरा बाटी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई चढ़ी दुपहरिया जिज्जी तो चूल्ह जारे बाटियो। जाओ हमार जिज्जी एक्कौ फिनगी जो उड़ा ना, तो पूरा गांव साफ होई जाई। यतनी टाइम तू खाना बनावत हियो। हाय रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी। का करी बहिनी, का करी? तू ही बताओ, घर के काम करी कि बहिरे के काम करी? दू ठो चौवा चांगर है, एक मूठा हरियरा नाहीं रहा। और झिनकू बप्पा, झिनकू बप्पा सात घड़ी भर सोवत है सुबेरे, और उठिहैं खाली भैंस और गाय भिड़ाई दे हैं, और ओकरे बाद चला जइहैं लाला क दुकानी बैठिहैं। अब तू बताओ, नहौदी उलचो, नहौदी में एको बाल्टी पानी छोड़ो, खाली भूसा छोड़ के कोर्रे भिड़ाई देतो, तो कहा तो चार बोराई भैंसिया खाई लीस, पाँच बोराई गैया खाई लीस। कि तो एनहू कैसे सुखे दे दिए, ना पानी दिए, ना कुछ दाल तिउ ना दिए, जानियो? वही मेर का हुआ तब ये हुआ कि दुनिया गढ़ी जाने, और नाहीं जो अगर भीतर कुल राखे रही तो क्यों ना जाने, वो ये हुआ कि कुल दोषीदार मोटके हई। अब बताओ बहिनी, हमरे घर के कवन मेर निबही? अरे जनी जे पतोहा बाटी ना, अरे उनके जो अगर बात हम बतावे लागी तो दांते तर अंगुरी दबैबो। और ये हुआ था बूढ़ा बहुत बोलत ही, बूढ़ा बहुत बोलत ही। जे भतार काटो और दहिजरू पुतऊ कहत हुए बहुत बोलत यही, भगवान करे, माता रानी करे, तेका ऐसे पूत बिटिया दे दिया है भगवान, तेऊ अघाई जइहैं भतार काटो। जिज्जी, तई मिर्चा उर्चा धरे है उ साज कहिया, अउ आम वाम धरे है उ। आन्ही आए रहा, ला है कलुआ कान कहाँ से बीन बान के चार ठू धई गया है। अब एका लइके आए है सुबेरे, उतना मिर्चा कहिया मिर्चा साजन है, इतना फिर खेतारी में से तूर के लाए धई दिए है, के का साज दियो। कहा के नाई चाही पतोहा कहिया, करक किनारे नाई जाती हैं, जाने हो? और बिना मिर्चा खटाई अचार के कवर नाई तुरती। हाँ, बिना मिर्चा खटाई अचार कहिया कवर नाई तुरिहैं कि कवर तूर लिहे। और बतकही मन के, हम तो अपने नैहरवा रहन, ई खात रहन, ऊ खात रहन, ऊ खात रहन, आठ घड़ी भर सोवत रहन, और रात के 4 बजे तक पिक्चर देखत रहन, और थिएटर सिनेमा हॉल में पिक्चर देखत रहन। बतकही आवत हवन के, यहाँ जब से आयन तहिया, तब से कुछ खाए पिए के नाई पायन। काव फुलगेना वाली हलिया, का भय, कुछ रफा दफा भय केसिया? काव कही हमार जिज्जी, कवन केस या कवन बात, वो वाली हाल है, खाली बाती के बतंगड़ है। जानु जाओ देख लियो, लुटावन के पूत आधा खेते के मेड़ काट डारिन बाटे, जानु। अब यह बोली, तो यह कहिए दखिनहा बहुत झगड़ालू ही, बहुत लड़ाका ही। तीन चार बांस गाड़े रहन वहाँ खेतहरे कलम, उखाड़ के उठाए ले गए, चोराए ले गए है। जानु, हमहू जाई था FIR करवाई जिज्जी हो, चाहे जवन होई जाए। अब हम केहू के तिरुआ के नाई रुकब उकब, हाँ। हमें बिल्कुल नहीं ठीक लागत है। अब की जो पानी बरस गए, तो अब की कह दे बुढ़ौना से कि अगर जो तू यहाँ खेत लियत बाटे हो, तो सारा मेड़ काट के छांट के गिराई लियो। काहे के बुढ़ौना बहुत यहाँ के वहाँ करत है। हमसे कहिए कि का बोलते हैं, सोवा और चोरवा से कह दिया लूटो। वो वाली हाल है, तो बुढ़ौना के बात अब हम नहीं मानब। बुढ़ौना जाए चूल्ही भार कहिया। तो ई लुटावन बाबा हियाँ से का होई गे तोहरे फिरू? का कहे दादा, साल के 12 मास लुटावन बाबा हियाँ से तोहरे हियाँ से बाझ रहत है। अरे हमार जिज्जी काव कही, ओनही एक जनी जौन बाटी हमरे बूढ़ा, मन के आँखी में हैजवा न पकड़ लिहिस। भगवान करिहे देखात नाई है, औरो न देखाई। हाँ, मनही के जात खात से झगड़ा भा है, नहीं झगड़ा हुआ त ना। मेड़ हमार जिज्जी एक बित्ता हमरे में और एक बित्ता वनके में लइके मेड़ बान्हि गए। बूढ़ा का काम की, जेतना चुखरी उखरी बरसात महिया निराई उराई, सब वही मेढ़े के बगली गाज दी। अब लुटावन के बेटवा उठे, आधा मेढ़ आपन काट लिहिन। अब हमरे मेढ़वा तो बचा है। अब काव कहा थे कि एक मेढ़वा पर की हमें ट्रैक्टरवा लइके जाए दियो, हम आपन लियावा कराई। तो हम कहे हम नाई ले जाए दिए अब की। अब की हम अपने खेते में की ट्रैक्टर लइके जाए नाई देब जिज्जी, चाहे कत्ल हो जाए यही खातिर। हाँ, लेकिन अब की अपने खेते में से हम ट्रैक्टर लइके जाए ना देब लियावा करवावे। हर दफा यही मेर करत बाटे, हमार तिहाई भरा रही और वही में से गनगन गनगन लइके चला जाई है। ई बताओ, करी थे जिज्जी हो, अब बर्दाश्त नाई करब। बड़की अम्मा, अमवा के गुरमुआ बनायो कि नाई बनायो? गुरुम्मा नाई बे, घंटा बनाइ दे, घन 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 बजायो। गुरुम्मा बनाइ दे दुपहरिया में, मरब यही महिया। हाँ, भौजी से जाओ अपने कहि देउ, बनाइ डारे। वो तो खाली वटे लड़िका लिहे और दिन भर वही लड़िका सुहरावत ही और पाउडर लगावत ही। वनहू भगवान करिहैं, वनहू क ऐसे पतुआ पूत मिलिहैं, ऐसे मिलिहैं। हाँ, हमार जो रुआवा जरिहैं तो ऐसे हम टूटब सरापब। भगवान करे और धन पूत का खूब दियाए और आल औलाद यही मेर के दइ दे, ताकि जैसे आज हम झांकी थे तैसे कहियो यनहू झांकैं। बड़की अम्मा तो दू ठो रोटिये दे देतू, बहुत भूख लाग बाटे। घरा पिंकी से कहे ना, सिकहरवा पे चार ठो रोटी धरा, दू ठो अपना खाए लिए, दू ठो कलुआ दे दिहे, तो घरा के रोटिया धरे ना सरकत। करे उ तुहू कम नाई हो, गए होबो से भिड़ गए होबो, झोटी झोटा किए होबो, भगाई दीस होई, नाई दीस होई। तहार बिटिया हुआ, तू ही जान, हम नाई जानी ता। तू बहुत मन बढ़ाए हो, बहुत मन बढ़ाए हो, मैं खाना नाई दे जल्दी। करियऊ तुहा खाना कैसे दिए, जब तू पानी पी के खड़े गिलास बहाइबो ही, थाव खाना खाई के घुसकाई जबो, यो नहीं कहबो, "अच्छा लाओ, लइके जाई नल प धइ आई।" और बतकही तोहरे इतना रही कि पानी लाओ यही लागे तो लाओ, खाना लाओ यही लागे तो लाओ, वहाँ नौकरी कई के तू आवत हो। जा वही खाओ बनाओ, हम नहीं खाब, कुछ नहीं खाब, जाई तो भाग जावा, हम कुछ नहीं खाब। अरे भाग जा, नहीं तो करियो पकड़ के झोंटा तारे चूल्हा में भोंकी दिए वही लागे। तू कम नाई बूझो दादा, तोहरे औजी एक ठो बिटिया हुआ थी तो हमें सुख रहा, लेकिन तुमसे हमें तनिको सुख नाई है। हाँ, हाँ, मम्मी जी आज कुछ बना रही हो क्या? बहुत तेज महक रहा है। हाँ, बनाई थे, कटहरे और बड़हरे की सब्जी बनाई थे, बैठो बे खवाई थे। मम्मी, कटहल की सब्जी और पूड़ी मुझे बहुत ज़्यादा पसंद है, my favourite foods. वो मुझे इतना पसंद है, इतना पसंद है कि मैं क्या बताऊँ मम्मी जी। कुछ नहीं बनाए बाटी, ये दोपहरिया में कुछ बनाए बनाए नहीं पइबे, जानो। चूरा धरे ही जाई तो वह भियाई के खाई लियब, चाय बनाई तो वह पी लियब, कुछ ना बनाई बनाई। वह हैजा गड़ऊ, हैजा कटऊ ना भगवती माई लेके जाए, वह बनाई है तो ठूसे घरा भर। हमें ना दिहो, हमें कुछ नहीं चाही। अब ना हम बनाए खवाए पाए दादा, दुपहरिया दुपहरिया खेते में मरी तब आए हम घरे खाए के बनाई। ऐसा नो कहूँ अत्याचार अंधियर देखे है। क्या करूं मम्मी, सिलेंडर नहीं था, खाना मैं नहीं बना पाती हूँ मम्मी। देहात में मैं कोई काम नहीं कर पाती हूँ। अभी शहर जैसे सारा किचन उचन हो जाए, मैं सारा काम कर लूंगी, लेकिन ये बैठ कर खाना बनाओ, अभी ये लकड़ी पत्तियों से खाना बना बिल्कुल नहीं पाती हूँ मम्मी मैं। अच्छा ठीक है मम्मी, बाबू रो रहा है, मैं जा रही हूँ, आप जल्दी बनाइए। अरे, अरे बाप रे बाप, इनके बत्ती के आगे तो नौ लड़िया चलत बाटे, ये दादा। देखियो दखिनहा बहिनी, देखियो कौने रजवाड़ा घर का हुआ है, कौने रजवाड़ा घर का, जैसे हमें कुछ पता ही नहीं है। जिनको बप्पा जहाँ तक हुई ना, हमें तितली के छाहे बैठाई दे हैं, तब वही लागे मन के करिया जम ठंडाई पहुँची। हाँ।